हाय दोस्तों, आप लोग कैसे हैं? उम्मीद करते होंगे आप लोग ठीक होंगे, मस्त होंगे। हम भी ठीक हैं, मस्त हैं। तो कहाँ कहाँ ठंडी हो रही है? हमारे यहाँ बहुत ठंडी पड़ रही है। तो अभी हम आए हैं शूटिंग सेट पे। तो आइए, आप लोग को दिखाते हैं कि शूटिंग कैसे हो रहा है। इतना ठंडी है, फिर भी हम लोग मेहनत कर रहे हैं। तो आप लोग प्लीज़ हम लोग को सपोर्ट कीजिए, प्यार दीजिए। आइए, दिखाते हैं, सभी लोग अभी शूटिंग कर रहे हैं। ये देखो, हमारे अंकल हैं, देखो। हाँ भैया। ए बहुत अंकल। बताओ। ठंडी कितना है आज, बताइए। ठंडी इतना है बाबू कि देखो, खाली जैकेटिया उतारे हैं, सिनिया करे के मन नाहीं कहत है, लेकिन मजबूरी है बाबू कि गेटअप अइसन है कि जैकेटिया नाहीं पहिर के कीन जाए सका जात है। हाँ, तो देखो, इतना मेहनत करी था हमरे लोग, तो आप लोग सपोर्ट करो। भैया, दिल खोल के सपोर्ट करो, कुछ हमार तोहरे सबके घटी नाहीं। देखो, अगर हमरे सब आगे जाइत है या देखो एक ठो बिटियो ही, यहो आगे जाई, तो तोहरे सबका तो नाव होई कि हमार ऑडियंस बहुत मोहब्बत दिहिन, बहुत प्यार किहिन हमने सबका। हाँ, सही बात है अंकल। तो देखो, और दिखाते हैं, सब लोग कौड़ा तापत हैं, कौड़ा। देखो, ये सब लोग बैठे हैं, जाओ, का कहत हैं, कौड़ा? कौड़ा। कौड़ा केका कहते भैया, ये बताई दो ये हमें। सबसे ज्यादा जड़ान है। कौड़ा केका मने कहते? गर्मी आए बा, देखो, कुछ नहीं पहने है। तो हमार सीन है। जा, इनका सीन है। बकरिया खोली। ये हैं भैया, जो का है, बाबा का रोल निभावत ही, तो कुछ बोल दे बाबा। हाँ लाला। बाबा कब चढ़ जात ही। लेकिन बाबा है नहीं, अभी सदियो नहीं भा, लेकिन लागत ऐसे इनके जैसे बाबा। भैया नमस्ते। कोई देखात ना हो, कहाँ कोई मन है? बोलो, बोलो, सब बा में। बोली? हाँ। कौन मेर? अब हमरे हँसी लागी। हँस लियो, हँस लियो। इनका देख के हमरे बहुत हँसी लागत है, बहुत ज्यादा हँसी लागत है। इनका हम चेहरा नहीं देख पाए सही से। बोलो, नहीं तो हमरे हँसी लागी। अच्छा, तो बोली तो भैया। भैया लोग, इनके चैनलवा के यहाँ तक लाइक, फॉलो, सब्सक्राइब जरूर करो। और ठंडी है, फिसल जात है, जुबान हुए। फिसलत ना है, फिसलाई थे बाबू। भैया लोग, कमेंट में जरूर बताओ कि सब फिल्म जौन बनत है, इनके ब्लॉग व्लॉग बनत है, आप लोग का अच्छा लागत है कि नाहीं लागत है। हमरे तो ठंडी लागत है, तोरन के तो लगते ना होई बाबू, काहे कि पत्थर के दिया है तोरन के, हम बूढ़ पुरनिया आदमी। या देखो यार, बक। भैया देखो, बात ये कि हम हन जवान, और जब पुरनिया बनी थे ना, तो ये देख के बहुत हंसत। तोरे सब भाई हम देखे हुए बहुत ओमान जवान बना हन, लेकिन जवान हन ना, नहीं मतलब जवान है। जवान नाहीं, जवान से बुढ़वा बना है। तो भैया लोग, इनके चैनल का प्यार आशीर्वाद जरूर दिहो। एक जने हमरे साथे और हैं, बूढ़ पुरनिया आदमी हुए, हरदम लौंडे बना घूमा करत। देख लियो, आवत है। या गिरा, अब दोनों बूढ़े इकट्ठा भई। भैया, आप देख लियो, जौन कहा था, बुढ़वा बहुत बड़ा हरामी है ई। नहीं बाबू, अब हम लड़ुआ हैं। या, का ताकत? कम से कम अब 5 मिनट का ब्लॉग बनावे के है। 5 मिनट के ब्लॉग? हाँ, हाँ। हाय रे मोरी मैया, इतना देर के देखी? सब है देखी, चाहे देखो, बहुत मजा आई। दिहिस कि 5 मिनट के ब्लॉग बनावे के है। हाँ भैया, देखत हो, ये हमरे जितना कलाकार लोग हैं ना, हमेशा कोनो न कोनो बात में पैंच मारेन रही हैं। कोच देत हैं बाबू, कोच देत। तो भैया देखो, फिर से कह दीत है कि बहुत इतना सपोर्ट कर दो, इतना सपोर्ट कर दो बिटिया कि इतना आसमान छू लिए कि ये, मतलब, सोचे कि हमारा ऑडियंस कितना हमें प्यार दे दिन कि हमरे थामे नहीं थाम पाए। दूर से हमरे का पुरनिया ना दिखाई, जवान दिखाई। लो, नजदीक से देख लियो, देखो, तब्बो बुढ़वे लागत है, देख लियो, देख लियो। या और बाकी सब लोग वहाँ है, वहाँ शूटिंग होत बाटे, वहाँ जा नहीं सकित क्योंकि वहाँ आवाज जाई। अरे नहीं, आवाज पसंद ना है बाबू। तो तोरे लोग भैया जल्दी जल्दी सब्सक्राइब कियो, एक ठो छोटे के बिटिया आई हमरे ग्रुप में है ना। हाँ। और गन्ना चुहत ही, गन्ना चुहत ही। ए, यह देखो। Hi guys. Hi guys. कौड़ा तापत ही। Hello guys, hello. तो कहाँ कहाँ ठंडी होत है बताओ, कमेंट कइके। हमरे यहाँ तो ज्वाला फूकत। हमरे यहाँ तो बहुत ठंडी होत बा। अंगार निकरत है बउड़ैयो।